खुश रहो पतोहिया बच्चा, खुश रहो। काकी, ए काकी, दूधवा ले ले आवा बहरवा। आई गई पतोहा बच्चा, बहुत लेट कइ दिहू। ये तोहर काका चहवे मांगत रहिन कब से, अगोरत रहिन तुहे दूधवा लइके आओ तब चहवा बने। अरे काकी, जनबे करत हिउ, चौवा चांगा इतना कुल राखे है, गाय भैंस सबके सानी पानी चलाओ, दूध दही कुल निकालो करो, बड़ा टाइम होइ जात है, इही नाते लेट होइगा काकी। सबके घरे इहे दियत आवत हई, इहे लास्ट तोहरे घर बचा बाटे, तो तुहूँ दे दी, फिर चली घरे। ए काकी, तोहरे ही भर के दुधवा हइये बाटे, ले जा अपन बड़े बर्तन में उड़ियल के और खंगार अंगार के बल्टिया हमें दे दिया। ठीक है पतोहा। काका हो, एक ठो बात करे के रहा आपसे। का बात करे बा दुलहिन, बोला। चाचा हो, हमें 5000 रुपया एडवांस चाही। हम अपने देवर बबुआ का शादी ठाने हई, शादी निबुक जाई तो हम दूध दे के पटाई देब आपका। अरे पतोहिया बच्चा, 5000 में का होई? 10,000 रुपया ले लियो, दूध दे के अपन पटाई दिहू। अरे वाह काका, 5000 हम हिचकिचाई मांगत रहन कि का जनी देबो कि नाई देबो, आ तू तो 10,000 रुपया दियो बात करत हो। का बात है, लॉटरी वोटरी लाग है का? लॉटरिये समझो बच्चा, जानत हो ना बेटउआ के बियाह कियन है, पतोह लइके आई, पतोहिया पढ़ी लिखी बाटी, नौकरी करत ही, नौकरी अच्छा खासा पैसा कमाती ही, तो हमरो सबका अब दुख तकलीफ दूर होत बा धीरे धीरे। अच्छा, आपका पतोहिया पढ़ लिख के नौकरी उकरी करत ही, तबे कही कि पाँच मांगन 10 कैसन दियत बाटिन काका। अरे पतोहिया बच्चा, जानत ही बियाह भए 2-3 साल होइ गए, तब से हमार पतोह पढ़ते रही, हमार कहाँ औकात रहा पढ़ावे का, ओकर नैहरा वाले कुल पढ़ाइन ओढ़ाइन है। आज यह काबिल बनी बस अपने नैहरे के बल पे भय बाटी, लेकिन का मजाल है 1 रुपया ओकर नैहर वाले मांगत हुए। कहती नाई शादी बियाह होइ गए तो तोहार जिम्मेदारी तोहरे घर के बाटे, अपन घर देखो। अब बेटवा के पीछे हमरे लपटियान बा पतोहिया हमार, कहती कि एनहू कह दो पढ़ाई, पढ़ाई में बहुत दम बाटे दुलहिन। पढ़ी लिखी तो हमार देवरान भी आवत ही, अगर आगे पढ़े चाही ना तो हमहू ओका पढ़ाइब, पढ़ाई लिखाई के कौनो ना कौनो काबिल जरूर बनाइब। हमरो घर के परिस्थिति कुल सही होइ जाई, जैसे काका के सही भय बाटे। काका के घर में खाए के लाना रहत रहा, दूध के पैसा बराबर दे ही नाई पावे, 4-4, 6-6 महीना बटोलिया होइ जाए। अब देखो एडवांस 10,000 रुपया तुरंत पट्ट से दियत बाटिन। आखिर पतोहिया पढ़ लिख के काबिल बाटी तब तो हमहू अपने देवरान के पढ़ाइब, हमहू कुछ ना कुछ काबिल बनाइब, हमरे वो घर के परिस्थिति सही होई। कब तक ऐसे दूध पानी बेच के घर दुआर चलाइब? किसानी कई के अपन घर चली ना चली, इतना महंगाई बाटे। एक ठो नंद बहिन बियाह करे का हई, बिटिया हमार ठो सगियान हुआ थी, हैं? सास ससुर हईन हमेशा, तबियतवे खराब रहत है, पैसा कौड़ी नाई रही तो कैसे घर परिवार चली? हमार देवरान आवत ही, हमहू कोशिश करब कि अपने देवरान के पढ़ाई। ए मलकिन, अरे आवत कल मरियम से तनी 10,000 रुपया ले आए तो। हाँ ठीक है, लाई थे। लिया हो ले 10,000 रुपया। ले पतोहिया बच्चा, जा अपने देवर के बियाह धूमधाम से करब, लिया। आओ काका, हम दूध दे के पटाई देब, पैसा तो नहीं दे पाइब, लेकिन दूध दे दे के पटाई देब। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं पतोहिया बच्चा, जाओ। ये मायके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ये मायके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ये मायके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। सासू के जो तुम सेवा करोगी, सासू के जो तुम सेवा करोगी, पाओगी मम्मी का प्यार। दुल्हन जरा धीरे चलो, पाओगी मम्मी का प्यार। दुल्हन जरा धीरे चलो। अरे पाओगी मम्मी का प्यार, दुल्हन जरा धीरे चलो। जेठनी का जो तुम सेवा करोगी, जेठनी का जो तुम सेवा करोगी, पाओगी भाभी का प्यार। दुल्हन जरा धीरे चलो, अरे पाओगी भाभी का प्यार। दुल्हन जरा धीरे चलो। अरे पाओगी भाभी का प्यार, दुल्हन जरा धीरे चलो। ये मायके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ये मायके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। अरे भौजी, केतना परछबू हमरे मलकिन के खड़ियाई का, लइके चलब अंदर, पानी पत्ता पियाओ, बैठाओ ई। अरे दादा रे, बड़ा फिकिर हुआ त बाटे मेहरी का तुहे हो। अरे भौजी, हमें कौन जरूरी बा चिंता फिकिर करे का? आप सभे हयो नाई का चिंता फिकिर करे वाला? अरे का है ना, रात भर शादी बियाह भय तो थका हारा शरीर बा, जौन भी रीति रिवाज रसम बाटे ओका जल्दी जल्दी निपटाई लियो, सभे आराम कइ लियो। ऐसे कैसे भैया, भौजी के अंदर लेके चली जाई आराम करे खातिर? हाँ, मने हमरो नियत चार बनत है, हम जाए ना दियब अंदर, पहले निकाला 5000। ए बहिनिया, छुट्टा नाई बाटा बहिन, बाद में लइ लिहू। भौजी क अबहिन अंदर जाए दो, आराम करे दो। अब छुट्टा उट्टा कराइब तो तुहें 1-2 रुपया दइ दियब। हे अम्मा, हे त भैया का कहत बाटिन, हम का भिखमंगिन है का, छुट्टा कराए का हमें 1-2 रुपया दिहैं, हैं? कम से कम हमें 500 रुपया चाही। हाँ। हाँ, हाँ, बिटिया दिहैं, दिहैं तोर भैया 500 रुपया। लइ लिहे, लइ लिहे, जौने महीना मा तवार नाई पड़ी तौ। अम्मा, भौजी देख ना भैया केतना चिढ़ावतिन, कह दे हमें दइ दिए तब हम जाए दिए, नाई तो नाई जाए दिए अंदर। हाँ। अरे ननद रानी, जानत ही तोर भैया तुहें चिढ़ावतिन तब चिढ़ाती हो, तू चिढ़ाओ ना, भैया तोहार दिहे चाहे ना दिहे, हम हई ना, हम दियब तुहें 500 रुपया, 500 चाही ना, तुहें दियब, जाए दो अपने भैया भौजी का अंदर। हमहू लियबै मम्मी 500 रुपया, तब हमहू जाए दियब चाचा चाची का अंदर, ना तो ना जाए दियबै। बुआ के साथे रह रह के तुहू बदमाश होइ गए बाटिउ, अब तुहू 500 रुपया चाही? हाँ चाचा, हमहू चाही। ठीक है बिटिया सलोनी, तुहू के मिल जाई, टेंशन ना लियो, अब चाची चाचा के जाए दियो अंदर। ठीक है भैया, तब जाओ, तू तो दिए तो नहीं बाटे हो, लेकिन 500 रुपया तुसे बाद में तो निकलवाई लेब हम। चलो मलकिन, अंदर चलो धीरे धीरे। ए छोटका। का भे जेठानी जी? छोटका, हम सुने ही कि तू बहुत पढ़े लिखे है। हाँ दीदी, बीए पास है, आगे और पढ़े चाहत रहे, लेकिन हमरे महतारी बाप के परिस्थिति नाय रहा पढ़ावे के, एकरे वजह से हम नाय पढ़ पाएन, हमार पढ़ाई अधूरा रह गए। छोटका, अगर हम तहार पढ़ाई पूरा कराए दी तो करे चाहबू ना अपन पढ़ाई पूरा? जेठानी जी, काहे नहीं, जरूर पूरा करब, लेकिन पढ़ाई में बहुत पैसा, बहुत खर्चा हुअत है। कैसे होई, कैसे पढ़ाई होई? यहाँ के परिस्थिति देखित है, सही नाई है। छोटका, तू ओकर टेंशन ना लियो, खाली बस तू पढ़े के लिए राजी होई जा। पढ़ावे के जिम्मेदारी और खर्चा के जिम्मेदारी हमरे ऊपर है, हम देख लेब। बस तू खाली मन लगाए के पढ़ाई कर लियो, कोनो काबिल बन जाओ, कुछ न कुछ बन जाओ, यानो ई घर के भी परिस्थिति सही होई जाए, हम इहे चाहित है। ठीक है जीजी, तो हम राजी है, हम टीचर बने चाहित है तो टीचर का पढ़ाई करबे। ठीक है देवरानी जी, तुहें जौन सही लागे तौन तू करो, लेकिन तू पढ़ाई करो, पढ़ाई कई के ना कुछ न कुछ तू बन के देखाओ। हाँ, ई घर के परिस्थिति अब तोहरे हाथ में बा, तू सही करो। अब पैसा कौड़ी टेंशन ना लू तोहरे पढ़ाई का, हम पढ़ाइब। ठीक है जीजी। अच्छा तो हम ले आई थे दूध के गिलास रख दी थे, अब देवर बाबू आवत हैं, ठीक है? ठीक है जीजी। अरे गुठला बिटिया, ये अपना कैसन खाना बनावत है? तोर बड़की भौजैया कहाँ बाटी, छोटकी कहाँ ही? अरे माँ, बड़की भौजी कही है कि अपना जाए बनाई लो, छोटकी भौजी का लेके कहूँ बड़की भौजी जाए वाली हैं। ई मोटकी अपने मन के मनुआ होई गा बाटी, कैसन अभी नक्के दिन भय दुल्हनिया काय, कहाँ लेके जात बाटी घुमंडा मरुआवे, हैं? अपना तो घूम घूम के घुमंडई होई गा बाटी, उहू का बनावत ही का घुमंडई? कहाँ लेके जाती बताइस नहीं? अरे अम्मा, बिना जाने बूझे ते का बोलत है? जौन भी भौजी करत होइहैं, अच्छे के लिए करत होइहैं। लइके कहूँ जात होइहैं तो कौनो जरूरी बा घुमंडा मरुआवे ले जात होइहैं? के जाने कौनो कामे ले जात हुआं। आज छोटकी के पहिला चूल्हा छुआए का रसम असम करावे के चाही, तो मोटको कहाँ लइके जात बाटी? हैं? खाना पानी नहीं बनवाई है छोटकी दुल्हनिया से? सासू अम्मा हो, छोटकी दुल्हनिया खाना पानी में नाई भिड़ाई, और ना खाना पानी बनाई, ना घर के काम बूत करी कुछ। ऊ काहे हो मोटका? तोरे नैहरे से तोहार दादा नौकर चाकर भेजत बाटिन हमरे घरा, हैं? जौन छोटकी दुल्हनिया खाना पानी नाई बनाई, काम बूत नाई करी, हैं? अरे सासू अम्मा, इतना औकात हमरे दादा माई के हुआ त काहे काज, इतना परेशानी हुआ त। परस वरस टांगे, टीप टाप होई के कहाँ जात बाटी देवरान जेठान? कहाँ लेके जात बाटे छोटकी के, हैं? अपना तो मनबढ़ होई गए बाटियो, जौन मन में आवत है तौन करत धरत हियो, ऊ का मनबढ़ बढ़ावत हियो। मनबढ़ नाई अम्मा, काबिल, काबिल बनावे जाइत है, काबिल। हाँ, छोटका के जाइत है एडमिशन करावे। छोटका आज से पढ़िए, हम उन्हें पढ़ाइब, पढ़ाई के ना कुछ उन्हें बनाइब, जानो ई घर के ना परिस्थिति ठीक ठाक होई जाए, अगर छोटका कुछ बन गई तो। अरे ए भगवनवा, अभी कुल का करवाइबे बाटी मोटकी? अपना आइस तो गाय भैंस खरीदवाए के दूध दुहि के पूरा गांव मोहल्ला में दूध बेच बेच के हमार नाक पूछ कटावत बा। अब देखो नई नबेली के ले जात बा बाहरे पढ़ावे, एडमिशन करावे, हैं? घर में काम बूत रसोई संभारे के तो जात बाटी ओकर कापी किताब ओकरे हाथ में पकड़ावे। अरे कहाँ गयो ये बनवारी? बनवारी के पप्पा? का हो बनवारी क माई, का चिल्लाए के पूरा घर सिर पे उठाए है? अरे चिल्लाए हमरे कौन फर्क पड़े वाला बा केहू का? हमार घर में चलत है, ई जौन अपने पतोहिया का मलकिन पुरखिन का रे मलकिनिया, ई कुल का सुनत हई हम? अम्मा, ई कुल का कहत ही? छोटकी का एडमिशन करावे जाती हो, हैं? अरे, पढ़ाई लिखाई में कितना काव लागत है, उ नाहीं जानती हो का? हैं? दूध बेच बेच के आपन घर दुआर, घर गिरस्ती चलावा जात बाटे, तू पढ़इबो कहाँ से? बिना केहू से राय मशवरा लिहे ही, बिना पूछे पछुआरे तू अपने मन के मनुआ होई गए बाटियो, हैं? कहूँ जाए वाए जरूरत नाहीं बाटे। ए बनवारी बेटवा, बड़की दुलहिन हमसे पूछिन है, हमरे कहे पे छोटकी दुलहिन के लइके जात बाटी एडमिशन करावे। हाँ जी, हम अपने मन के नाई, ससुर जी से पूछ के जाइत है। ससुर जी हाँ कहिन है तब लइके जाइत है छोटका के एडमिशन करावे। जानत हो, जौन अपने गाँव में चिल्लू हैं चिल्लू, उनके पतोहिया पढ़ लिख के ना नौकरी करत ही नौकरी। हाँ, और उनके घर के परिस्थिति कुल सही होई गा बाटे। जहाँ खाए के उनके लाला पड़ा रहत रहा, वहाँ देखो कैश कैश पैसा धरे रहत ही, 10-10 हजार, 15-15 हजार। कातिन मार पतोहिया कमात ही। अरे मोटकऊ, खाली तुहें ऊपर ऊपर एक चीजिया देखात है, अंदर के बात तुहें तो मालूम नाहीं बा। अरे चुल्लू के पतोहिया जौन पढ़ लिख के काबिल बनी बा ना, ओकर नैहरे वाले का सपोर्ट कीन है, ओकर बाप भाई पैसा कौड़ी लगाई के पढ़ाइन है। हमन के पास पैसा कहाँ बाटे? हाँ, खेती किसानी में उहे हमरे सब जौन करा खावा जात बा, बस उहे है। दूध पानी बेच लियत बाटू, तनी खर्चा उठाए है, बस इहे कुल तो बा। वहिन तू कहाँ पढ़ेबू, कैसे घर का खर्चा उठाए जाई, कैसे का होई, ई कुल नाहीं सोचत हियो। ए जी, अगर कौनो चीज ठानो करे के लिए ना, तो उ होई जात है। हाँ, इही में कुल एक जैसा होई जाई। हम भूखे रह जाब, हमें चाहे जौन करे के पड़ी, लेकिन हम छोटका के पढ़ाइब। हम अपने घर के परिस्थिति ऐसे जिंदगी भर नाय रहे दियब। हम कुछ ना कुछ कई के ना घर के परिस्थिति ठीक करे चाहित है, तो आप लोग भी हमें सपोर्ट करो। बड़का दुलहिन, क्या ना सपोर्ट करी तुम्हें? हो अब देखो, घर के धिया पतोहिया के पढ़इहैं या पढ़इहैं, ये कुल बाकी रहा दिन रात देखे खत्ती का हमें? अम्मा हो, पढ़े लिखे के कौनो उमर नाहीं रहत है कौनो चीज सीखे के। शादी होई गए तो का से अपने ससुरारी में का लड़की पढ़ नहीं सकत ही? हम पढ़ाइब छोटकी के अम्मा, हम पढ़ाइब। काहे नहीं समझत हियो? बड़की दुलहिनिया, ते टेंशन ना ले, चाहे तोरे साथे केहू खड़ा रहे चाहे ना, तोर ससुर जी तोरे साथे खड़ा हैं। जौन तोका करे के बा, तौन ते कर। अरे तही जनो पुताऊ बुढ़ाऊ टुढ़ाऊ, तू ही मुड़े चढ़ाए बाटे अपने ई बड़की पतोहिया का, तब्बे ई उड़न खटोला लइका उड़त बाटी, जानियो। अपना तो मन बढ़ाइए ही, उहू का मन बढ़ावत बाटी। पढ़ाई लिखाई करवइहैं, पढ़ाई, कलेक्टर बनवइहैं, कलेक्टर, इंजीनियर बनवइहैं। चुपाई मारे रहो बूढ़ा, जब देखो टक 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 किहे रहत हिउ। शांति से बैठे नहीं पावत हिउ का? तहर का कपार पिरात बा? बड़की जब कहत हिया कि हम कुल संभाल लेबे, तो करे देना बा का? सासू अम्मा, फिकर ना करो, टेंशन ना लो, हम कुछ गलत नाई करत हई। हम ई घर के लिए ना अच्छा करीत है। अगर छोटकी पढ़ लिख के कौनो भी काबिल होई जाई ना, तो ई घर के परिस्थिति और गरीबी कुल दूर होई जाई। हाँ, हमें ओकरे लिए चाहे जौन करे के पड़ी, हम करबे। पैसा कौड़ी के टेंशन ना लियो, भले हमें घर घर जाए के बर्तन काम काहे न करे के पड़े, हम करबे, लेकिन हम छोटकी के पढ़ाई, सासू अम्मा। ए मन बढ़ाऊ, जौन तू तो ठान लेती हो, तौन तो करते रहती हो, केरुआ के पाए बाटे तू है, त कराओ, जौन मन करे तौन कराओ, करो। अब तक हमार केहू सुने बाटे जौन सुनी? जब से तू आए हो, तब से तोहर ही वाली तो सब करत है। हमरे ही घर में चाहे ना रही कहू, केहू ना फर्क नहीं पड़त है। बड़की दुलहिनिया, जौन तोका करे के बाटे, ते कर। बिल्कुल भी कौनो बाती के टेंशन ना ले। अपने सास के नेचर जनबे करत ही, उनका स्वभाव कैसन बाटे, चिड़चिड़ापन बा। खाली ऊपर से चिड़चिड़ चिड़चिड़ किए रहती, अंदर से तुम्हें समझत ही, लेकिन बोलती नहीं। जाओ दुलहिन, जाओ, टेंशन ना लो, जाओ छोटका दुलहिन का एडमिशन कराई दियो, जाओ। ठीक है ससुर जी। नंदरानी, खाना बन जाई, अम्मा का दे दियो खाए का। हम जाई थे जल्दी से लौट के आए, ठीक? ठीक है भौजी, जाओ, टेंशन ना लियो, घर के काम बूत के हम संभाल लेब। ठीक है, चला छोटका। हाँ जीजी, चला। इतनी अच्छी हैं हमार जेठानी जी, हमें कितना सपोर्ट करा थी, हमें पढ़ावे के लिए, हमें काबिल बनावे के लिए सबसे लड़ ली, बूढ़ा से भी इनके झगड़ा होई गए। बहुत अच्छी जेठानी हमें मिली है, हाँ, बहिन के जैसे मानत ही। आओ छोटका जल्दी। हाँ जीजी, आई गए, चला। एक हफ्ता बाद। ई देखो हमरे घर के लीला, पतुआ होई के बैठी हई, कापी पढ़त बाटी, कलेक्टराइन बनी है। दू दू ठू भौजाई आछत, हमार बिटिया बर्तन धोवत बाटी सबके जूठ कूठ। अरे शर्मो नाई लागत बा दूनो पतोहियन का, हमरे शर्म से धस के मरी जाए। अरे अम्मा, त का बा, हम बर्तन कुर्तन धोई लेब सबके जूठ कूठ, हमरे हाथों में लाग जाई कि चिपक जाई? छोटकी भौजी पढ़त ही तो पढ़े दे ना, हम धोई लेब तो का होई जाई? काहे धोए ले रे बिटिया, काहे धोए ले? दू दू ठू तोहरे भौजाई नहीं, ठाट बाट से तुहे रहे के चाही, एक तिरिन बासे के नहीं चाही, हैं? कल का शादी ब्याह होई, जहाँ जाबू उहूँ तो करबू, इहूँ खटाओ, उहूँ जाओ खटाओ। नंदरानी, उठो, हम धोए ली थे चार ठो बर्तनवा, उठो। अरे भौजी, तू पढ़ाई करो, नहीं बड़की भौजी देखिहैं ना तो चिल्लइहैं। जाओ तू पढ़ाई करो, अम्मा के बाती का ध्यान ना दियो, हम धोए ली थे बर्तन, जाओ। अरे ननद रानी, चारे ठो तो बा ला, हम ही धोए दी थे, धोए के तब पढ़ाई कर ली थे, उठो। ठीक है भौजी, नाई मानत ही तो धो। उठ जा बिटिया, धोवे दे। कबो कबार धोवे के चाही, हाथ गोड़ हिलावे के चाही, बैठे बैठे खाए के आदत पड़ जाई नाई तो। आ तनी हमरे मुड़म ते दिया का। ठीक है अम्मा। अरे छोटका, ई का करत बाटियो तू? आई गई छोटका का सपोर्टरदार मोटका आई गई। कुछ नहीं जीजी, है चार ठो बर्तन रहा धोई था। चार बर्तन हुए चाहे 10 बर्तन हुए छोटका, तूसे कहि दिए ही ना, तू खाली बस पढ़ाई पे ध्यान दियो। खाना पानी, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा, बर्तन, तुहे कौनो के चीज का किनारे नाहीं जाए का है, कुछ भी नाहीं करे का है। हम हई ना, हम कुल देख लेब, हम कुल कइ लेब है। उठा, उठा, तू उठा। अरे भौजी, हम माजत रहनी, छोटकी भौजी कही है कि लाओ हम माज देई। कौनो बात नहीं ननद जी, हम तुम्हें जानित है, तू नाहीं करे देती हो, कौनो बात नहीं, हम कइ लेब, तू करो जौन करत हो। देखा कितनी ढीठ बाटी, अबहिन तक बैठी बाटी, नाहीं उठियो, उठ के जाके अपने कमरा में पढ़ाई करा, चाय पानी नाश्ता बनाई के भेजाई थे, जा। ठीक है जीजी। 6 महीने बाद। छोटका, हेलो, केसर बादाम वाला दूध लइके आई, एका पी लियो, एका कुल पीबू खाबू ना तो दिमाग और तेज हुई तहार। हाँ, लियो, बुक रखो साइड में, एका पहले पी लियो। अरे बड़की जीजी, हमार दिमाग नाय काम करत बाटे, ले जाओ एका कुल, अभी हम नाय पियब अब। का कहत बाटी छोटका? तो तहार दिमाग नाय काम करत बा? का भाई, कुछ परेशानी बा, दिक्कत है का? अरे, मुंह बनाई लियो, का भाई, पढ़ाई में कोनो दिक्कत आई का? पास तो होई जाबू ना छोटका? पता नहीं जीजी, बहुत मेहनत करे के पड़त बाटे। अगर हमरे पास ना मोबाइल फोन हुआ तो थोड़ा हमें मदद मिल जात, लेकिन हमरे पास मोबाइल भी नहीं बाटे, ई नाते थोड़ा दिक्कत आवत बा पढ़ाई में। अरे पगली, तो एमहा कौन बड़ी बात बाटे? मोबाइल चाही ना तो का, हम लइके आई थे तो का खाती मोबाइल, रुक जा। अरे पढ़ाई में कौनो दिक्कत नहीं होई, हम अबही ना लइके आई थे मोबाइल। मोबाइल खाती तू परेशान ही हो? ये बड़की जीजी जैसे लागत मोबाइल अपने लगे ही धरे रही गई ही आने पट्टा से। ले आइन छोटका मोबाइल ले आइन, टेंशन ना लियो तू। लियो छोटका, आ जौन तुम्हें पढ़ाई पढ़े का बाटे, लियो पढ़ो, मोबाइल फोन ले आइन। ससुर जी के लगे मोबाइल फोन रहा, लियो। अरे बड़की जीजी बहुत भोली है। ई मोबाइल के नाई हमें जरूरत बाटे। अरे जौन आजकल स्मार्ट मोबाइल फोन चलत बा ना, जैसे अंगुरिया से ऐसे घुमाए घुमाए करेलिन आपन देखेलिन, ऊ वाला मोबाइल चाही। अच्छा, ई स्मार्टफोन चाही? ठीक है ना, तो हम उहे खरीद के ले आइब। नाय ला पाइबू बड़की जीजी, नाय ला पाइबू। हमें लागत बा कि हम पास ना हो पाइब, काहे कि स्मार्टफोन ना जीजी बहुत महंगा मिलत है, कम से कम 40-40 हजार रुपया का मिलत है जीजी। कहाँ से लेबू 40 हजार रुपया? का? 40 हजार रुपया का स्मार्टफोन आवत है? हाँ जीजी, यही नाते तो कहत है कि ना ला पाइबू। कहाँ से लेबू इतना पैसा, कैसे लेबू हमरे खातिर स्मार्टफोन? लइके आइब छोटका, तुम्हें स्मार्टफोन चाही ना, तो हम लइके आइब तोहरे खातिर। हाँ, हमार दादा खूब मेहनत मजूरी कइके हमरे शादी में ना हमरे खातिर झुमकी बनवाए रहिन, हमें दिए रहिन, उ अबहिन तक हम रखे हई, तो ओका हम बेच के तोहरे खातिर स्मार्टफोन लइके आइब। तोहरे पढ़ाई में कौनो दिक्कत हम ना आवे दिया भाई। अरे जीजी, आपके पिताजी आपके शादी में दिए रहिन, तो तू ओका बेचबू कैसे? नहीं, नहीं जीजी, हम ना बेचे देबै। पगलान हिउ का? अरे तू पढ़ लिख के कौनो नौकरी पाई जाबू ना, तो सब झुमके हमें दू दू ठो दिलाई देबू। हाँ, अभी नहीं बेचब तो कब बेचब? तोरे खातिर हम स्मार्टफोन लेके आई झुमकी बेच के। तार नौकरी लग जाई टीचर के, तो हमें झुमकी दिलाई दिहु, तनी और वजन दिलाई दिहु, और का? हाँ, हाँ, जीजी, जरूर, जरूर हम आपके झुमकी वसे वजन दिलाई देबै। अब चलो, चलो हमरे साथे ही लागे सोनारे दुकानी पे झुमकी बेचा जाए, बेच के तोरे खातिर स्मार्टफोन लेके आई थे ही लागे, चलो। ठीक है जीजी, चलो। 2 महीना बाद। ए बड़की पतोहिया बच्चा, छोटकी पतोहिया के पढ़ाई लिखाई ठीक ठाक से चलत बा ना? कौनो दिक्कत तो नाई बा ना? हाँ बप्पा, बहुत मेहनत करत बाटी छोटकी, दिनों रात पढ़ाई में एक कई दियत बाटी एक। और फीस उस भी भर के कॉलेज में आई गयन है, तो कॉलेज वॉलेज भी जात बाटी, घर पे भी पढ़ाई करत ही, ठीक ठाक चलत बाटा है। स्मार्टफोन भी 2 महीना पहले उन्हें लेके दिहन है, आपन पढ़त लिखत बाटी। अब भगवान से यह दुआ करत है, मनावत है कि अच्छे नंबर से छोटका पास होइ जाए, जानो उनके नौकरी में कौनो दिक्कत ना आवे। बस ससुर जी, एक बार अच्छे नंबर से देवरानी जी पास होइ जाए, कौनो पोस्ट पे आ जाए, तो अपने लोग के गरीबता कुल दूर होइ जाई। हाँ, हाँ, पतोहिया बच्चा, ऐसे ही भगवान करिहैं। हाँ, तोहार मेहनत ना सफल होई, जरूर सफल होई। देखत ही कितना मेहनत करत बाटिउ, पूरा घर घर जाए जाए दूध बेचत हिउ, बर्तन कुर्तन जाए जाए घर घर माजत बाटिउ छोटका का पढ़ावे के लिए। देखत ही तू बहुत मेहनत करत हिउ, भगवान तोहार मेहनत ना ऐसे नाई जाए दिहैं। लिया, छोटकी पतोहिया के बात होत रहा, आई गए छोटकी दुल्हनियो कॉलेज से। अरे छोटका, आई गई कॉलेज से? आई का कैसन मुंह बना बाटे? हैं, का भाई? कुछ नहीं जीजी, पतोहें। बड़की जीजी, हमें नाहीं लागत है कि हम अच्छे नंबर से पास हो पाइब। कॉलेज के हर एक बच्चे ना क्लासेस में आपन एडमिशन कराए हैं, एक्स्ट्रा जाए के वहाँ पे पढ़ाई करातीन। हम तो खाली बस कॉलेज और घर पे ही पढ़ी थे। अगर क्लासेस में हम भी जाब ना पढ़े, तो पक्का हम अच्छे नंबर से पास होइ जाबे। अरे तो कौन एमा टेंशन की बात बाटे? चलो तब तोहरो का बिहान क्लासेस में नाम लिखाइ दी, तो तुहू बिहान से जाओ पढ़ाए। अरे जीजी, वहाँ पे जाए के लिए कम से कम 60 से 70 हजार रुपया लागी। वहाँ पे ऐसे नाहीं बाटे, बहुत पैसा लागत है। का कहत बाटियो? 60 से 70 हजार रुपया? हाँ बड़की जीजी, ई नाते तो टेंशन भा है। अरे बाप रे बाप, 8-9 महीना से इतना पढ़ लिख के कुल तब बेकार होइ गए। हाँ, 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 ससुर जी, सब कुछ बेकार होइ जाई, 8-9 महीना कुल पढ़ाई, अगर हमरे सब कुछ करा ना जाई तो। हमरे सब मतलब? हमरे सब का? पढ़ावे के जिम्मेदारी तू लिहे रही ना मटकाओ, तब देखो का करे के बाटे, का नाहीं करे के बाटे। हमरे सबके मतलब का बाटे? हमारे उम्मीद ना रखियो कि हम कुछ मदद करबे। अरे जी, अगर छोटकी पढ़ लिख के कोनो काबिल बन जाई तो हमरे ही सबके लिए अच्छा रही ना। का हम खाली अपने लिए छोटकी का पढ़ावत है, हैं? ई घर के लिए पढ़ावत है, परिस्थिति के देख के ही पढ़ावत है कि अगर पढ़ लिख के कुछ काबिल बन जइहें तो अपने सबका गरीबता कुल दूर होइ जाई। का करे मटकाओ, हैं? का करे? कहाँ से चोरी डाका कई के लेके आइ जा 60-70 हजार रुपया तब, हैं? कहाँ से ले आवे पैसा कौड़ी? का बेच दिए? अपने आप का सबे बेच दिए? अरे सासू अम्मा, हम कहाँ कहत है चोरी डकैती करो, अपने आप का बेच दियो? अब तहीं बता बड़की दुल्हनिया, का रास्ता बाटे, का करा जाए? कुछ हमरे तो समझ ही में नाहीं आवत है। ससुर जी, हम का कहत ही कि 2-4 बीघा जौन खेत बा अपने, ओम्हा में से 1 बीघा काहे ना अपने लोग गिरव धई दियावा जाए 60-70 हजार पे। जब छोटका के नौकरी मिल जाई तो धीरे धीरे चुकता कई के छोड़ाई लेवा जाई। लुटाई दियाओ, लुटाई दियाओ मटकाओ, घर दुआर खेती बाड़ी कुल लुटाई दियाओ। हाँ, पढ़ाई के चक्कर में ना लुटाई दियाओ। अब तू खेतवा बिलगाता बाटे, अब ना अच्छा नंबर से पास हो पावे, ना नौकरी लागे, तो हमार खेतवा चला जाए पूर्वज का। ई जौन तू दिमाग लगाए हो ना मटकाओ, खेत बाड़ी गिरवा रखे का, ई कुल ना होई, ई कुल ना ढह जाई हो। देखो, खरीद ना पाओ तो और गंवाई दियो, गंवाए। पूर्वजन के निशानी हुआ खेत, चली अब रहन पे धरी पढ़ाई का चक्कर में। ई कुल दिमाग ना लगाओ, ई कुल चले वाला ना है। अरे बनवारी बेटवा, अब कौनो रास्ता नाहीं देखात बा तो बड़की दुल्हनिया सहिए कहत बा। छोटकी दुल्हन पढ़ ली हैं, नौकरी पाई जइहें तो धीरे धीरे पैसा दे के छड़ाई लेवा जाई। कहाँ उ बेचे कहा थी? रे बुढ़ऊ, तुहे कहाँ अपने बड़की पतोहिया कोनो बतिया बुरा लागत है? हैं? उ कहाँ गलत बोलत ही? कबो कहे हो कि हाँ बड़की दुल्हनिया गलत बा, गलत बोलत ही? ओकरे हाँ में हाँ जौन भर के घर लुटावत बाटियो ना, पछताबो, पछताबो बुढ़ऊ। कुछ ना पछताबो। पढ़त बा छोटकी तो पढ़ लिख ली, कुछ बन जाई तो छड़ाई उठी ना, कौन एमा दिक्कत बाटे? बप्पा, ई का कहत बाटियो? सही कहत हई, सोच समझ के कहत हई। गिरव रखाई तो रखाई खेत अब। हाँ, 60-70 हजार रुपया आई और छोटकी दुल्हन के क्लासेस लागी। बड़की दुल्हन, आजे हम जाइत है प्रधान से बात कर लीत है। उनसे बात करके हम 60-70 हजार पे अपन खेत 1 बीघा रख दीत है। ठीक है ससुर जी। छोटका, बिहाने चल के तहारे एडमिशन हम करवा दीत है क्लासेस में, टेंशन तू ना लियाओ। बड़की जीजी, ससुर जी, हमें पढ़ावे के लिए कितना दिक्कत के सामना करे के पड़त बाटे आप सबके, खासकर बड़की जीजी तुहे एक काम नाई करे देती, हमें घर से लेके बाहर तक कुल संभारे बाटियो। बहुत दिक्कत हुअत बाटे ना आप सबके? अरे छोटका, अबहिन दिक्कत हुअत बा तो बाद में आराम भी तो मिली, हैं? नौकरी चौकरी लग जाई तब ठुनुआ के लगवाई दियो घर में, हाँ, अपन काम बूत करी, हमहू आराम कइ लेब तब। हाँ, हाँ, जीजी, जब हमार नौकरी लग जाई ना, तो हम नौकर रख लेब घर में, नौकरानी, काम बूत करे खातिर, फिर तुहे कुछ भी न करे दिया भाई। हाँ, हाँ, ठीक है, चल। अइहे मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। अइहे मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। अइहे मोरी मैया अंगनवा हो, लाल चुनरी चढ़इबे। चुनरी चढ़इबे हो, चुनरी चढ़इबे, चुड़िया बेदियवा लाल कंगना हो, लाल चुनरी चढ़इबे, चुड़िया बेदियवा लाल कंगना हो, लाल चुनरी चढ़इबे। चुड़िया बेदिया लाल कंगना हो, लाल चुनरी चढ़इबे। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। अरे, ई छोटकी अइसन कूदत कूदत कइसन आवत बाटी? लागत है छोटकी हमार पास होई गए। सुबेरवे कहत रही कि आज हमार रिजल्ट मिली। लागत बा कोनो खुशखबरी है। अरे बड़की जिज्जी हो, हे बड़की जिज्जी। का बे बनवारी बेटवा, खड़ा ना रहो, जा बजारे कम से कम 10 किलो ले लड्डू लइके आओ। आस पास के जितना गाँव बा ना, कुल जगह ही जाइके लड्डू बाँटो। और अपने गाँव में तो एक घर ना छूटे के चाही, दुइ दुइ लड्डू जाइके सबके घरे बाँटि आओ। हमार पतुआ, हमार पतुआ सरकारी नौकरी पाइ गए, टीचर बन गए, टीचर। अब हमरहू सबका गरीबता दूर होइ जाई। हाँ ससुर जी, सही कहत बाटे, हमरहू सबका दुख तकलीफ कुल दूर होइ गया, दूर। छोटका हो, ए छोटका, पगार अगार केतना बाटे? 50,000 रुपया महीना जेठानी जी। अरे मोरे मैया रे दादा, 50,000 रुपया महीना। सासू अम्मा, सुनती हो? 50,000 रुपया महीना। अब अपने ननद रानी के भी हम खूब पढ़ाइब, पढ़ाई लिखाई के वनहू के कुछ काबिल बनाइब, और उनके अच्छे घरे बियाह शादी करब, अपने बिट्टी के भी पढ़ाइब, घर आपन बनवाइब, जौन मिट्टी का घर बाटे गिरा परा कुल ओका पक्का करवावा जाई, अपनहू लोग का परिस्थिति कुल सही होइ जाई सासू अम्मा। हाँ, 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 बड़की दुल्हनिया, सही कहत बाटे, सब कुछ सही होइ जाई। हाँ, अपने लोग के भी परिस्थिति गरीबता कुल दूर होइ जाई। ननद रानी, चलो, चलो, हमहू तुहू मिलकन छप्पन भोग लगावा जा, माता रानी का चढ़ावा जाए। हम माने रहन कि हमरे देवरान के अच्छे अच्छे नौकरी लाग जाई, तो उनका हम छप्पन भोग लगाइब, पूजा पाठ करब, घर में भजन कीर्तन करवाइब। चलो, ओका कुल का तैयारी करो, चलो। हाँ भौजी, काहे नहीं, भजन कीर्तन को करा जाई, चलो। एक महीना बाद। छोटका हो, आज तोहरे मन के खाना बनाई के तोहरे टिफिन में पैक किया है, मशरूम के सब्जी और पराठा। बहुत अच्छा की जीजी, ला जल्दी से, हमें लेट होत बाटे, जाई हम स्कूल पढ़ावे। ले छोटका, लिया। ला बड़की जीजी, ले अम्मा चाहवा पी ले। छोटका हो, आज पहली तारीख हो ना, तो आज तोहर पगार मिली ना छोटका? हाँ, आज मिली पगार हमें। छोटका हो, स्कूल से जब छुटियो ना, तो आवत के ना अम्मा खाती साड़ी ले आयो अपने पहला कमाई से। हाँ, निमन निमन बढ़िया बढ़िया साड़ी ले आयो दो तीन ठो। हमरो खाती ले आयो, हमरो कुल खराब होइ गया बाटे, हमहू पहिर लेबै। ननद खाती दो तीन सेट कपड़ा ले आयो, सबके खाती ले आयो, सबके खाती। हाँ, अम्मा खाती ना भुलायो लावे का है। ठीक है बड़की जीजी। छोटका हो, अगले महीने में हमार झुमकिया लइके दे दिहु, भुलाई ना। तुहें स्मार्टफोन लइके दिहे रहन ना, झुमकी का आपन बेच के, याद है कि भुलाई गयू? याद है जीजी, काहे भुलाई जाब? हाँ, तो दे दिहु हमार हमें झुमकिया। आ सुनो देवरानी जी, खूब पैसा अब अपने लोग बटोरा जाए। हाँ, बंदोबस्त कइके अपने छोटके नंद के भी तो शादी बियाह करे का बाटे। अब उन्हू खातिर तैयारी वारी करो खूब जम खाए। अब तो देवरानी जी जौन करे का बा, तुही करे का बाटे। हाँ। हाँ, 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 जीजी, काहे नहीं? अच्छा, तो अब हम चली, बहुत लेट होत बाय। हाँ, हाँ, देवरानी जी, जा, टिफिन टाइम से खाई लियो, ठीक है, भुलायो ना। ठीक है जीजी। अरे अम्मा, अब का बताई, जब से नौकरी लाग बाटे, तब से जेठनिया हमार ई करे के बाटे छोटका, ऊ करे के बाटे, इतना पैसा बटोरा, उतना पैसा बटोरा, नंद के बियाह करे के बा, हमार झुमकी दिलावे के बाटे। सुन सुन के एकदम से हम परेशान होइ गए ने अम्मा। ऐसे लागत बा अम्मा कि हम अपने लिए नहीं, इनके सबके लिए पढ़ाई कइके नौकरी पाए हई। हाँ, लागत बा जिंदगी भर इन्हीं सबके हमें सेवे के पड़ी। अरे नाई, नाई बिटिया, ऐसा गलती ना किहो। हाँ, मने तोहरो तो परिवार आगे बढ़ी कि नाई बढ़ी, जिंदगी भर के का इनके सबके ठेका लिहे बाटियो। अपने बारे में सोचो बिटिया, मने इतना मेहनत कइके पढ़ाई लिखाई तू की है, तब जाइके नौकरी पाई है, तो का परिवार के ठेका लिहे बाटियो, नंदी नंदा जेठ जेठान सास ससुर के, केहू कुछ ना किहू। अपने बारे में सोचो, तोहरो आगे परिवार बाढ़ी, पैसा कौड़ी बचाए रहबू, तब तो अपने बाल बच्चा परिवार में करबू। पगार वगार पायु, केहू के हाथे में ना दिहू, वही बैंक में ले जाए कुल जमा कइ दिहू। हाँ, आपन जौन तुहे करे के रही, जर जमीन ले लिहू, नहीं और कोनो जेवर पात कुल बनवायु, आगे भविष्य में तोहरे काम आई बिटिया। हाँ, घर में पैसा ना खर्चा उर्चा किहू अपने जेठ जेठान पे, अपने नंदी सासू ससुर के ऊपर। हाँ अम्मा, सही कहत बाटे, मने इतना मेहनत दिनों रात हम किहे हई, पढ़ाई लिखाई किहे हई, तनी सब पे लुटाई जबे, तो हम अपने भविष्य के लिए का बचाइब? हाँ, तो उहे बिटिया कुछ ना किही हुई हो। अरे अम्मा, आवे लागेन है, तब जेठानी फरमाइश लगाए हैं। हाँ, कहती झुमकिया भुलायु ना, झुमकी हमार दिलाए दियो, सबके खातिर कपड़ा लत्ता ले आयो। का करबू बिटिया, अपने लिए अपन नीक सूख ले लो कपड़ा लत्ता, आ घर वालन के उहे सस्ता गुस्ता वाला ले जाके दे दियो। वैसे भी उनके सबके उहे कुल पहिने के आदत बाटे, गोबर माटी में का महंगा महंगा साड़ी पहिनी है, उहे कुल ले जाके दे दियो, सुरीमन कइ ली है, खुश होइ जाई है। पैसा बचाओ अपने भविष्य के लिए, अपने बाल बच्चन के लिए, ज्यादा खर्चा बर्चा ना किहो। अच्छा किहे अम्मा कि हमें समझाए दिहे, नहीं तो हमार दिमाग के नहीं काम करत, इन्हीं सबके ऊपर पूरा पगार हम लुटाए देतेन। हाँ, अच्छा अम्मा, अब हम चली थे, पहुँचे वाली है स्कूल, घरे चलब तब फोन करब, और जैसे कहे हू वैसे ही रहब, वैसे करब। हाँ बिटिया, वैसे कि होशियारी से रहा, होशियारी से, ठीक है? चलो जा बिटिया, पढ़ाओ लिखाओ, और हम जो चली कुछ काम कर आई। ठीक है अम्मा। अरे अरे भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, कहाँ कहाँ जात बाटे? अरे लाइक कइ दियो, शेयर कइ दियो और हमरे चैनल पर अगर नया हो तो सब्सक्राइब कइ दियो। एकरे आगे के स्टोरी अगले भाग में आई, तो जरूर देखियो। आखिर जेठानी इतना मेहनत कइके देवरानी के पढ़ाए हैं, लिखाए हैं, तो देवरानी अगर चाल चलिहैं तो जेठानी कैसे सुधरिहैं, कैसे उनके लाइन पे लेके अइहैं, कैसे उन्हें उनके गलती के एहसास दिलइहैं, और देवरानी जी अपने होशियारी से कैसे काव करिहैं, काव नहीं करिहैं, हैं? ई कुल अगर देखे के बा, जाने के बा, तो दूसरा पार्ट जरूर देखियो। आखिर घर वालन से लड़ झगड़ के, उनसे ऊपर होई के जेठानी जी देवरानी के पढ़ाए हैं, और देवरान आज नौकरी पाई के घमंड में होइ जइहैं, तो आगे का होई, का नाई होई, बहुत मजेदार वीडियो आए वाला है, तो देखे के जरूर ना भुलायो। और देखत रहो बार बार लगातार काव्या कार्टून कॉमेडी चैनल।